भैया मेरे, राखी के बंधन को निभाना, धीरे से तुम 500 का नोट थमाना। भैया मेरे, राखी के बंधन को निभाना। ए अम्मा हो, हमार भैया यहीं कल परौना राखी बान्हे जाबे। तो जा तू ना राखी बान्हे, तो का भा? तोहे पहिले से बताई देत ही, नाहीं कहू बाद में बताई नाहीं। हाँ ठीक बा, चली जाओ, लेकिन बान्ह के चली आओ, नाहीं 17 दिन रहो। ठीक बा अम्मा। जानत हऊ बिटिया हमार आवत ना। ठीक बा, हम जाते काम करे। ये कूदी हैं राखी बान्हे 2 दिन पहिले ही, कल चली जइहीं और बड़को जवैया हैं। हम अपने बिटिया के फोन करके बुला लेते हैं पहिले ही, नहीं तो वो आए तो काव देही ये सब, काव मिले कैसे। हेलो बिट्टी। हाँ अम्मी, नमस्ते। हाँ बिट्टी, तै आवत है? हाँ अम्मी, एक दिन पहिले आउ गई। एक दिन पहिले नाहीं, आजै तै चली आओ। एन्हन जात हइन अपने नैहरे, चली जइहीं राखी बान्हे तो काव पउबू ये? कैसे पउबू? हम तो जौन देबे करब, देबे करब, एन्हनो से लहाइ ले। यही मौका हवे लूटै के, तो एन्हन चली जइहीं, छोटकी जे तैयार बा, बड़की तैयार बा, तो तू अबू तो का यहीं के दे? ठीक बा, तो हम आवत है। हाँ, आजुए चली आवा। ठीक बा। हाँ, ठीक बा। आजे बोलाउब न, तब का करबे? सही चली जइहीं, तो हमार बिटिया है, का उपाय दे के न लेके कुछ। दीदी, हम जाते राखी बान्हे। अम्मा से पूछू छोटका? हाँ। अच्छा किउ पूछ दीदी, काहे तू बर्तन माजत हो? हम माज लेइत ना। अरे, चार ठे बर्तन बाटे, हम माज लेइत, माज लेइत। जब राखी बान्हे नैहरे चली जाबू, तब के आए माजे? आखिर माजब त हमहिन ना। और छोटका जात हू ना, त 4 दिने रहू। कहे है, कहते नाही रहे, जुरतही बान्ह चली आऊ। ई कौन बात भा, बान्ह चली आबू? कबहू जाए देथिन साल भर में नैहरे? खटत खटत एकदम देखा टिटिहरी भई हऊ, 4-5 दिन बहकाए के रहू, आराम किहू। नैहरे ससुरे में नहीं इतना दिन में जात है कि उसका मिले न जाबू सखी सहेली से। दीदी, तू ना जाबू का भैया के राखी बान्हे? हम जाब ना, हमार भैया यहीं यहीं। अच्छा दीदी। हाँ। का रे दुल्हनिया, यहाँ का करता है? कुल मिली, तीन दू दू मिली बैठी है। अरे, उहई छोटकी कहत रही कि जाए राखी बान्हे कल परऊ में। हाँ, जाए, हम ई कहे आए हैं कि खाना बनाई आवत जाऊ अच्छे से, बिट्टी हमार आवत है। अच्छा, उ आवत है इनका? संगे मेहमानवो आवे, और नहीं तो अकेला ही आवे, के जाने। का करे, जीजा दौड़ा आवत हैं हमेशा। अरे भाई, उ नाहीं पता बा, के जाने अकेला ही आवे। ठीक है, लेकिन जीजा जूजी का आवे उचित नाहीं है ससुरारी में। एक्कौ दइया भात खाबिन हम सब बोलाए नाहीं, ओसी पहिले 17 दइया, 17 तसला भात खाए नाहीं जीजा। अरे वो नहीं, यहीं फोन आए रहा, बिट्टी हमार आवत बा। ठीक है अम्मी, लेकिन बढ़िया बढ़िया बने के धई दू। मना कइ देवा करा। चला ठीक, हम सब बनाई देब, मंगाई दू पनीर ओनीर। दीदी हो, दीदी आत हैं राखी बान्हे। देखत नाहीं हऊ छोटका, ए छोटकी रे, हाँ? तै का देबी? काऊ देब, एके साड़ी देब बस। हमहू तो कुछ व्यवस्था नाहीं करे, इहाँ दइया देखत हऊ, ओइसे झूरा लाग रहा, इतना तंगी चलत रही, पैसा का आदमी हमार कमाता ही नाहीं रहा, तब से वही मऊ दौड़ी आवत हइन। मान ला, चला जौन हो, एक लुगरी पाए रहे, अपने नैहरे हम गई रहे, तो उहे दे देब उठाए के, और का करब, खरीदे थोड़ा जाबे। इतना हमरे नाय बाढ़ बा। इतना महंगा महंगा थोड़ी न धोती देवा जाए। और का मिठाइये लियावत ही? हाँ। एक पाव मिठाई उहई राखी भर बान्हई भरे के लिए ही। और का? इन्हें कहीं एक आध किलो लेहे चली नैहरे चलत है, लेकिन ना, उहई एक पाव। खाली राखी बान्ह के भाई खियाई देही, ओकर बाद जौन अरे भाई खियाई देही, रान परोसे 10 भाई बनाए हैं, जहीं चिपकाई देही, सोचत हिन ना घरे से लहाई, बाहरे से लह जाए। केका केका बान्हत हिन नाई जन तू, चचा के लड़किया का, काका के लड़किया का, सबके बनी ही। हम कहत ही, कितना महंगा से महंगा 10 रुपये के राखी लिए ही, महंगा से महंगा 100 रुपये पाव मिठाई लिए ही ने, ओकरे बाद बान्ह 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 1000-1200 लहाई ले ही। और का ना, निखिल दीदी हो, पैसा तो बहुत लूटत ही सबसे, बान्ह बान्ह राखी। अरे, तब से तू कूद के बताई दू कि जात ही, ना कहीं बताई दू, जब तुरंतई जाए के रहा तो चली गई हो तू। निखिल दीदी, अम्मा के बताब जरूरी रहा ना। जरूरी तो बा, नहीं कहीं बताऊ ना, हाँ, पहिले कहीं जाऊ न चोरी से भाग गईन। हाँ, अगली साल ना देखू झगड़ा कैले रहीन। हमें लागत तू जैसे ही कहू ना, वैसे ही अपनी बिटिया को कहीं ना, आऊ, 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 भौजइये चली जाई। हाँ दीदी, सुने हैं, कहथन कि बिटियो आगे से चली और इन्हन जात हैं। तब यहाँ दैया हम पूछे कहतन, तोहे जाए के जरूरत नाई ने। यहीं आए के हम अपने भाई के कहि दे हई, हमार माई के चिंता जिन कर बिटिया, भाई के तोहरे भेज देब, वहीं बनवाए ले। काहे दीदी, अपने घरे ना जाबू, अपने भाई के राखी अरे तू चली जात हऊ, हमहू चली जात, के करे? एक जनी आवत ही न महारानी जानत हऊ। अब फटाफट जा तू, मसाला के तैयारी कर, गरम मसाला पीस ला, लहसुन पियाज छोल के धई ले, पनीर की सब्जी बने। दीदी हो, आवत हन पनीर खाए बदे, कम से कम मिठऊ ले आवा करई। तो लियउबे करिही, उ त राखी है, वही एक पाव लियही। जा तू कुली तैयारी करा फटाफट। ठीक बा। आटा उटा सान के रख दे, खाली छाना के रही पूड़ी। ठीक बा। जा। और साफ सफाई कहीं ना, घर दुआर गन्हातै रहत है। चली, हम माथ धोए के फट्ट से चली घरे में। देखी, आवत अहिन, तैयारी कइ लेई, तब देखी, लुगा सुगा बक्सा खोली, निकाली बा कि नाई बा। एक तो उनका ना ओइसे कुछ भी दत मानव ना भाए। हे अम्मा हो। हाँ। जाती हम नैहरे राखी बान्हे। नैहरे जात हऊ? हाँ, भौजी लोग जाते न अपने अपने घरे, चली जाई। अम्मी कहा ताटे चली आवा, अब्बा ओन्ने काल चली जाई। अच्छा। नहीं तो हदो पद जौन बाटे उहो न मिले। अच्छा, तब जात हऊ, मम्मी तोहार बोलावत हई। हाँ, आजे जात है। तो बढ़िया साड़ी ओड़ी लेत आऊ, अउ दुइ चार बोरा गोहूँ सोहूँ कह दू अपने मम्मी के लदाई देही। हाँ, लदाई देही, हम एहर से गाड़ी पठउब। एहर से गाड़ी पठउब, अपन लदाई फदाई के अपन लेत आऊ। 4 दिन के आगे, 10 दिन के जात हऊ। बजरिया से मिठाई उठाई मंगा दे तू ना। कहत हई, 100 ठो रुपया धरे हई, लेहे जा, एक पौआ अनारसा लेहे जाऊ। एक पौआ का होए, कम से कम 1 किलो ले ले। 1 किलो का हो, एक भाई बाटा, एक ठे तो खियौबू। राखी बांध देत मनई, एक ठे खियाई देत, पानी पियाई देत। तू तो यार हमहू ज्यादा कंजूस है। कंजूस है, कंजूस न रही त भले घर चलत, जानू, चली हऊ करे। अउ दू चार ठे धरे जाऊ, अही अपन पानी ओनी पियावे के केहू आ जाए। ए, खरीद के लिया, यहाँ धरी, तू ही में से थोर के लइके जाई। हाँ, वैसे ही कही जात है। जा, जा अपन लेहे जा, ओही में 100 ठे रुपया बाटे। तो केरउआ भड़वा के देबू कि नहीं? केरउआ भड़वा अपन ले दे के जा, धरे हऊ। पैसा भेजा त कुल अपना धई लेबू, हमें लगता एको रुपया रहत नहीं। अरे राम रे, बेटउआ देहे थोरउ रहत हैं। केतना देहे रहन हमें? अरे हम जानत हई, जा, हमसे झगड़ा जिन करा, जाए को तो जा, नहीं जिन जा। जात हई, तू न देबू का हमार अम्मी न दे? हाँ, जा, तोहार अम्मी दे, त जब अइहीं तब पैसा दे, पैसा दे, अनरसा ओथा बतावत हई, अनरसा ले ले, त नाई सुनत हई, मिठइया लेके जइहीं। 1 किलो मिठाई लेके जइहीं, त एक ठे भाई बे, एक ठे खियइहीं। न कुछ पावइ के, न कहइ के, कूदी रही, रोज राखी बान्हे जाई, रोज राखी बान्हे जाई। गई हैं राखी बान्हे, देखा केतना लेके आवत ही। साड़ी न पावइ, न कुछ पावइ, लुगरी बटोर के लेके आवत ही। लुगरी बटोर के। हमहू कहि दिहा कि चाउर लेत आऊ, गोहूँ लेत आऊ, कुल लेत आऊ, देखा पावत है कि नाई। चला गाड़ी पठाउब, न पइहीं तो उन्हें बताउब हम। चला। आवा बिटिया, आवा, आ गयो। कब से हम राह देखत हई बैठ के। एकदम हालत खराब होइ गई, बहुत तेज धूप बा बाटे, बहुत गरमाता। हाँ, घाम तो बहुत जोर बा। मेहमान ना आयन? नाही हो, ना आयन। जाए भले ना आयन। तू गाड़ी ना भेजू, फोन करती, फोनो ना उठावत हऊ, कहाँ रहू? अरे, यहीं घरे रहे हैं। भैया कहाँ गए हैं? बा घर में सोवा बा। हे देख माई, राखी ले आई है। एक तो हमार बुढ़िया जानते, 100 रुपल्ली दे रही, उही में कहा ताटे, "ले ले अनरसा फनरसा राखी हो कि जमन लेक होए।" और उतरे में बताओ, काव काव हम ले, हे देख, निक बा? हाँ, निक तो बा, हे ई वाला भैया के बांध दो, ये अपन बांधो, ये हर जे मिले ये जो अड़ोसी पड़ोसी बांध के छटक दे पैसे। हाँ, और ले आए हो तो बाबे में बहुत बाटे, देख। हाँ, 10 ठे। कितना तो को दिखाई? हाँ, भले बा, रहे दे। और यह मिठाई ले आए है, 100 रुपल्ली दे रहे, न उतने में कुछो ना हो पाई, ना तो यही जोर समझ में आए, तोन ले ले हम। चलो, जाए, भले आइ गया, उन्हन कल चली जाई, यही के मारम तो यहाँ यही तो ना, चली जाई के दे। हाँ, यही बिना अब तू देबू, जौन देबू, ओन्ने चली जाई, तो पौन करबई हम तब कुछ। का? ये बिना तुम्हें बताए दे हैं। दुल्हनिया, पानी वानी ले आओ, बिट्टी आई गई। दिखात नहीं। अरे दीदी। नमस्ते भौजी। गजब कूद परत हूँ टाइम पे ना। और हाल चाल? बढ़िया। दा झोलवा धई देई। बड़ा हलुक झोलवा दीदी। कहाँ वजन त बा, 1 किलो के मिठाई रखे ही अम्मा। कमन 1 किलो के मिठाई रखे हो, तनी देखी। अरे देख ले तू। रखिए, पानी लागत तब निकाल देब, देख ले जाए सब जने। हाँ, इहो ठीक कहत हो, लेकिन एक्कौ पाव के तो जनिए नाई लागता। बा, सही में बा, मजाक थोड़ी ना करत है। अच्छा। अब दीदी तोहार झूठ बोलिया? ए छोटकी, कहि देई तनी जाई, ओका पानी ओनी लियाई के देई कि नाई अम्मा? पानी ओनी भैया बोला रखिए बांध देई। अच्छा, रची जुड़ाई लाई है, पानी ओनी पी ले। हाँ। अब हे अम्मा, वो पनीर की सब्जी बनाई दिए है, सलाद उलाद काट देता ही, और गर्मा गर्म पूड़ी छान दे, दीदी खाई ले। हाँ। पनीर? राखी बांधे के बाद। हाँ। जानत हई तू आँखी नाई देख, तू कबो अपने ही त हम सोचे ही बनाई दे कि नाई दीदी? मार ले ताना, मार ले। मार ले ताना। चली अम्मा तब। अरे तो दे देबू ओकर झोलवा, उ जाए मिठाई थाली उली में लगा के लेके आए, तू कहाँ लेके चली जात हो? अच्छा, तू कुल जानत हो कि रोरी और ओथा कुल दिया बाती कहाँ रखब, चाउर उर न? तो छोटका के लिया के चली जाती घर में ना, बताई देही, नहीं चलत हुई। काहे डेरात हू एतना? ए, हम केतना डेराबे? बर्फिये लियाई होबू। और का? काजू कतरी इतना लियाई हो, काहे के खलुक बाटे बहुत। अरे कुछ भी लियाए हो, लियाए त अनरसा ही लियावे त का भवा? जौन ओकरे आटा बाटा लियाई, ओमे का डेली डेरावत आद गऊ। हमारा ठीक बा, हम भेज देते ही तब छोटकी पानी उनी पियावे। ये देख ले तो पोलियो खोल देत हमार। तब यही बिन कहे, बुढ़िया 100 रुपल्ली दे रही, उतरे में काव लेइत। उहे तो कुल बिना तेज बा, ये बढ़िया मिठाई ले, पर दुई तीन ठे देहे बाटे, बहुत ज्यादा नाई ने। भले बा, एक बेटवा बे, चार ठे मिठाई खाए का। हमरे भैया भरे के बा, उनका खियावे भरे के बाटे। बहुत बढ़िया बा। जा थाली में लगाई के लेके आवा, ओका चलो ठीक बा, हम जाई फटा से लगाई, भैया तब से बुला तू। हाँ। वहीं पे कुल चीज ले लू, रोरी ओरी, चावल ओवल। और थाली में ले लू, प्लेट में सजाए लू, लेके आओ। जब हमरे पास ट्रिमर बाटे, त का जरूरत बाटे हमें सैलून में जाए के? ऐसी बढ़िया यही से हम आपन बनाए लेवा करब दाढ़ी साढ़ी। ओए हे, दीदी आई हैं राखी बनवावे। कवन दीदी आई हैं? अरे तोहार बहिन आई हैं, और के आए? त का भा दीदी आई हैं राखी बनवावे? एस कहत हऊ जैसे केहू बहरी मनई आई गए होए है, दीदी आई हैं। हाँ, बहरी मनई नाई आई है, पहुँच गई हैं 4 दिन पहले से राखी बान्हई। और जब तोहार बहिन भाई जात हू बान्हई तब? हाँ, जाए देता है, या तो हमार भाई खुद ही आए बनवावे। हाँ। तो चला गा होता। आए तो ऐसे जुड़वाई देब। का जुड़वाई देब? भेली देब पानी पियावे बिना। जौन बतिया ठीक बा भाई, मिर्ती लियाई हैं, तो है खाई ली है। चाहे जवन लियाई हो, रखिए बनवावे जात ही, तई 500 रुपये दे। 500 रुपये का होए? 500 रुपये दे दे, 500 रुपये दे दे। रखिए बनी तो झूरे दे। तो तू बनवाई ले ना, हम देब ना पदा हदा जवन होए। चला ठीक बा, चलबू जब भाई के राखी बान्हे, कहबू दे दे, पैसा दे दे, यही ले ले, राखी ले ले, अनरसा ले आवा, भाई आवता, तब तोहे जुड़वाओ। अच्छा, एका बिना 500 निकाल दे। अब हम कही 10 है, बाजारे जाता ही 50 रुपये थिमाई देबे। अच्छा, हमार बहिन आई बाटे, हाँ। 500 मांगत ही ना। बहिन आई बात बड़ा पिराता। और तोहार भाई आए, पिराए ना, और तोहार भाई आए, तो सब्जी बनवबू 15 किसिम का, और हेई ले आवा, हाउ ले आवा, सेवाई बनाई दे, कुल एकदम मार मेहमानी कइ नइबू। आवे ससुर के दाखी जुड़वाई था। जुड़वाउबा का? ओनहु बिदत गइन झट्ट से पनीर लियाई दिहिन। तो दे 500। रोज तो नाई खियौतिन, 500 ना देबई। हम एक लुगा पर जौटी पाए है अपने नैहरे ऊ देब, और 50 रुपये जात कोने थिमाई देब। का होए लुगा लुगरी जिन दिहु, एक बढ़िया साड़ी दे दिहु। त साड़ी दे देब। पहले तू जा मंजन करा, 4 दिन से तू मंजन नाई करे है, एकदम गन्हात मुँहा तोहार। केकर गन्हात, तू तो देखात हाँ, देखाता। सरकमो करत है। खूब करीत है। और जौन तोहे करवा चौथ सड़िए नाई दे रहे, हम तो सोचे थे वही में एक दिन आवे। शांत रह, तू बोलबे जिन करा, इशारे से बात करा हमसे, मुँह जिन खोला तू आपन। करवा चौथे वाली साड़ी दे देबेन का हो? जब तोहे इतना ही नेवल लागत है, त का कूद के चली आऊ, बताओ, हमार बहिन रही आवत ना हमरे लगा। आए त है, ये पहले से बताई देते, रेडी वेडी होई जे ना। का रेडी होई? आ तैयारी करत हई, थरियम कुल लगावत हई। जाई कुर्ता पैजामा शेरवानी पहन ले क्या? हाँ, पहन ले ना। ऐसे बियाह ही लागे तोहार से कराई देई। ढेर बोलबू का? ऐसे ही न जाए के हम बनवाई ले अपने बहिनी से राखी। जिन त तू 500, का हमरे लगे 100-200 ना आएब का? हम आपन पैसा दे के बनवाई लेबै। चलू, आए भाई, तब तोहार बताउब। चलता ही हम बनवाउब ना। ए बिट्टी, आओ फट से बांध ले, सबेरे राखी बांध जात है। आई गए। तुम्हें सबेरे कहे बांध लो। पकड़ा। तो निकाली। दोपहर कर देता हाथ गऊ। अरे, ई कैसन बिट्टी, दुई मिठाई में? हाँ, तो का करी, 100 रुपये में कितना लेबै? डिब्बवा ही पर गयो है 40-50 रुपये के। दू ठे मिठाई रहा, अब इतना बड़ा डब्बा बा, उन्हन देखी कहीं और मिठाई, ये का बात, का कहबै? हे माई, कोनो बहाना मार दे है। हाँ, ले बहिनी, हाँ, ये कह देबै, कुकुर ले मिठाई लियाऊ है? हाँ, या देखा। दर रे, हवा कुकुर ले जेबा कुल। दर रे। कुकुर बा है जो ले जेबा बा। अच्छा, चुप रह तू। अब तू ऐसे जाबू बतावे त बड़की का कहे? ओकर जिन बताऊ, अब दुइये ठे बचा रहा, ओकरे लगे उहे लेके आए रहे, त का करे? का करी, हमार ससुइया इतनी कंजूस, ये 100 रुपल्ली दे रही। हमसे बड़का से जिन बताऊ। हम वो देखे, उ का करता है? पूड़ी छानत हईन। हाँ, तो पूड़ी छाना, छाना दे, बोला भैया के। आओ रे भैया। भैया। जा तू अपन काम करा। कहाँ रहा भैया, कब बैठ हम आई है? वह तोहार भौजी बताए सक बहनिया आए राखी बांधे, हम कहे बांध दे। राखी फाखी सबेरे बांध जात है, ई नहीं दोपहरिये। राखी तो भद्रऊ लाग रही, तबे हम कहे 1-2 बजे बनाए ठीक रहे। हाँ। कब आऊ? हम कब्बे का आई, तोहरे नाहीं पता लाग। पानी वानी पीयू? हाँ। भैया मेरे, राखी के बंधन को निभाना, धीरे से तुम 500 का नोट थमाना। भैया मेरे, राखी के बंधन को निभाना। ला भैया, कुल खा, कुल, कुल, भरा, भरा। निक बा? हाँ, निक बा। हे, कैसन मोहना बनाए लेत है, इतना निक मिठाई ले आई तबौ। छी, कुल बेसने वाली है बहिनी। अब पनिया हुई रखे, दे दे। ऐसे पियाई। लगत बहिनी, तैं अनरसा ले आए होते। ला। अब जौन लियाइब, तौन लियाइब। हमके भैया बिदु बढ़िया मिठाई ले चली जाए, तू अनरसा बिदु वही चाहत है गजब। निकाला। रुका, तोरे भौजी के भेज देत है। कैसन भौजी? तोहका बाने के भौजी के बाने है? ए, थरिया छूछे ना देवे के। हाँ, द। का दे? पैसवा? कैसन पैसा? थरिया में कुछ ना हुआ, थरिया छूछे ना देवे जब के। पैसा ही दे के रात, तोहई से राखी बनावे के रात, हम भौजी से कह देते तोहरे दे ना बिदाई उदाई। तू गजब ऐसे बोल दे, जरा बहिन ना आई हम। बहिन हऊ तब का रे माई, हम एक तो कबाड़े में से उठा लिया रे का? ऐसे बोलत है अच्छा, रे। तै जानत है, हम कमाई धमाई ना, कहाँ से देई? हम तोरे भौजी से कह देत है, देत ना बहाए। भौजी कहा ना तो हम ऐसे लेके ना जाबे, हमें दा। का लेके ना जाबे? वो तो और कंजूस है। हम ओके कह देत है, दे वो बहाए। भौजी ना देख, तो वैसे उजर जात देखते ही माना मैं। रुक, हम भेजत है ओके ना। अबे इन लड़के गई हमसे। हम भेजत है ओके, देंगे कहत है। ना कैसे? हम भेजत है, उ दे, तोके साड़ी दे, पैसा दे, एकदम भर के भेजत है, कहाँ टेंशन ले है? मांगत रहे, कहाँ दे, नहीं दे दे हो तो की। जा पटवा, अच्छा होगा। कुछ ना, भेजत है ओके हम। हाँ। आवे तो देख ले, कब देथिन, न देही तो हम तो बाटी चुप रहते हैं। और ये, एक बार भैया नहीं हम तो ऐसे का होत है, भौजइये के बांध दहु, छोटकी हाँ, के। सही कहा था, कम से कम ऊ तो दे। भैया के संती भौजी के बांध जात है, हाँ। नौस लहाऊ कुछ। अरे राम आई रे। गई मोटका। पूड़ी छनत छनत जीव बिया गवा है, कहाँ रहू? नाई गाय बेलाई देई। भैया के राखी बात रे, देन नाई कातन भौजी के भेजत है, दे तब। देब ना, जाए लगबू तो देब ना। अरे तब राखी ना भाई लूट लगी बा। ऊ तो बिदाई ए दे। अम्मा, कैसन डब्बो फेंक तू मिठाइया के? अरे वो कुकुर जुठार देस, खोल के धाई दीहिन। दू ठे निकारे, वैसे कुकुर जुठार देस, हम कह जाए तो कुकुरे खाए नहीं आवे तब। कुकुर जुठार अब देस? कुकुरे के जुठारा के खाए? अरे तनी महंगी मिठाई कुल कुकुरे के जुठरवाई हाँ, दू। बहुत बढ़िया रहा, देखा ठीक है। बहुत कहो, बढ़िया बा। इहे कुकुरे जुठारा फुठारा हमरे आदमी के तू खियाई दिहू। अरे, दू ठे निकाल ले रहे, हाँ, निकाल ले रहे यार। ऐसे अपने भैया कुकुरे जुठारा खियाई बा। जुठार दे मैं सही बतावा तो दूर तू मिठाइये लागत लेके आई रहो कि नाई? हाँ, उतना बड़ा तोहन डिब्बा नाई दिखाता। हर साल डब्बवे के तक कावत मिठाइये तो एक ही पाव रहत है। देख ले रे माई। तब देख ले, तोर 100 रुपये वैसे बा। चला तब खा पिए। उ तो तू बिदाई देबू, रखिए बनौनी दा, भैया बोले ना। अरे देखत हऊ अम्मा, देब ना। हाँ, तो पहिले जाए कवा देवर नाई हन तो भौजी के बांध द अपने। हाँ, तो भौजी ई बोला से लेते, तो ई बांध देती ना। करे। यहीं का बांध देबू, पहिले जा देखा का करता, यहीं तो आई रही। उ तो पुड़ियो नाई छनास बेलास, कहाँ गई? गई तो कहे जा तो उनकर संती ओनही के बांध दे, देखा हो का देती। हाँ, ओनहु से लहाऊ हो हाँ, का। देखब तू का देतू, जा पहिले रान परोसी की यही एक मिठाई लेके सबके बनबू। जुठार देस मिठाई ते। हाँ, का करब, इतना, इतना, इतना खियाई, इतना मजे के झनक बानब। हाँ, एक एक कवर सब खाई, वो जुठारा सब लहाई देहु कि नाई? हाँ, तोड़, तोड़ कुछ तो दे। चला। चला। चला, बांध बुन ले, ओनहु के बांध दे, ओकरे बाद खाना खाई ले। आखिर पूड़ी उड़ी तो बनाए है। जा बन जाओ सबके। तोड़ तोड़ मिठाई खियाए सबके, थोड़ थोड़। ना बोला। तो बिदाई में काव देई? आ जौन तोहरा सबके होई। अरे काव होई, कमाई का कुल भतारे हमरे ले ले, तू धरत हू, और चली हम देई, द जवन द उहे दे देई। अगले सलिए जौन तोहर भाई सड़िया लिया रहन, उथा पे रक्षा बंधनवा के, उहे दे दे तू, काहे नहीं? वाह, गजब कहू, उहे दे देबै। अब करवा चौथिये तोहरे नैहरवा से ना आया रहा, उहे दे दे माई तू। बेटवा उही पे तो हमरे अड़ा है, करवा चौथ वाली सड़िये पे। हाँ, तो उहे दे दे। भतरऊ मार कहा तो ऐसे तो हूँ। हाँ, सही तो कहा तो बा। सही का कहा, ब्लाउज सिया ले है, उतरना दे का नहीं? ब्लाउज उ ले ले, गोल्डन कलर। नैहरवा से पा रहे, ऊपर जौटिये वाली उ देब ना। पहले चली उन्हें खियाई ले। तो का हमसे पूछत हऊ आई हो? जवन देख मन होई तवन द। तो जा तू न द, तब का आए हो हमसे पूछे? जवन कहबे ओकर देबे न करत जाबू, तब का आए हो पूछे? अगले अगर जाए बिटिया जब हमार आ जाए, तब इनका सबके धरती गरगुआत रहत है। अच्छा भवा मिठाई के तोपन डाल दे, ना जान पाएस, नहीं तो ये कुकुर ये से दरदरावे लागत हमरे बिटिया के। वो ताना मारते जिंदगी भर हमें। ये वो आइन है तो दू ठे लइके आइन है, एक पौआ नहीं। सुनावे लायक अतबे करत है त सुने ना। अब गई हन घरे घरे बान्है लुक लुकाई, चार जने के बनिहैं तब 100-50 पइहीं। जल्दी से बर्तन माज दी दीदी, जा जाई खाई ले। भौजी, हाथ दे, हाथ दे, हाथ दे। का हाथ दे, हाथ दे? दे, दे, दे। घुमाओ, घुमाओ। कैसे हमें राखी बान्हत हो? चुप रहो, चुप रहो। निकाल। का निकारी? पैसा। का पैसा हो हमरे लगे? मिठाई न खियाबू का? अरे कितना बड़ में की ये बची बाटे में और जने के बान्हब। हम जाना थी, खाली तू दुइ ठे मिठाई ले आई रहू। पैसवा दे, रखिए बान्हे तोका ना। पैसा नहीं, आज जाई देबै। अब भैया ना, भैया के चलते तोका बान्हते राखी, पैसा न देबे हमें। ललचाइन तो बटबै की हूँ, मांगे खाली आई जा, तू 20 रुपये की राखी लेके अबू, बांध देबू बस। 20 रुपये की ना, इतनी महंगी राखी हो, पता ही बा तोका, 50 रुपये खाओ पूरा। बड़ा। बल्कि भैया के हम 20 ही वाली बान्हे हैं। कंजूस बटबै की हूँ, मक्खी चूस। ले मिठाइये। अरे हे, मिठाइये जिन ले कहा था ये बे, और जने के बान्हे के बाटे। आग लाग जाए तहार मिठाइया। हम दीदी का बे नाई बताई, हम बताउब दीदी के। का बताउबू? जौन अम्मा बताई ना। पैसवा तो यार, देखा राखी बान्हे नहीं आए तो है। भैया के संती दे। भैया के संती ना, भैया से मांग लू ही। अब ये करबू तू? जात है जिन दे, बड़ी आई जा। है। खाली भीख मांगी नहीं, पैसा मांग देही, दुइ ठे राखी बांध देही, होइ जाए 2 रुपये के। दीदी से चलते ये बताई देब ने, जौन मिठाई लेके आ रही दुइ ठे, चलते बताऊ। फटाफट कुल धई लेई। हे दीदी हो। का? बताई, देखा बर्तन माजत रहे, इतना जल्दी राखी बांध चंदन लगाई दी, मिठाइया नाई खियाई। आ त मिठाइये तोहई लागत खियइहीं, देखू नाई। बांध ली, कहतिन पैसवा दे, पैसवा। इनका लालच ना हमें अच्छा नाई लगतई, उही के मारा हिया देखा सड़िये कैसन देत ही। हाँ दीदी, उही मऊ सड़िये देत ही, देखा ऐसे देत ही। हाँ, सही भी है देत है। तब तोर तरच के नगद बरे। हे दीदी। और नाई सस्ती साड़ी धरे है? नहीं दीदी, इहे तो बा। पूरे बक्सा भर हेरू, इहे निकला। हाँ। हम त हेरत हेरत हेर निकाले है, जानता हूँ कहिए के साड़ी है, जब हमार बेटी बा तनी नान के रही तब का। और दीदी हो, जब मिठाई लियाई रही ना, खाली दुई मिठाई लियाई रही। मतलब? हाँ। मिठाई मजे के लियाई रहीन, उ त कुकुर खाई ले गवा। नहीं दीदी, कुकुर ना जुठारे रहा, खाली दुइये मिठाई लियाई रहीन। बापा रे बापा, सही में रे? और कौन दीदी? अच्छा, तो जाए दे ना, ये देख सड़िया, भले बा, पेटीकोट डाल दे है। सही बा, बुढ़िया से बतावत रहीन, हम सुने हा। अच्छा, तबै त कहे भला ये 1 किलो मिठाई कहियो लियाई हैं, लिए ही, दू ठे मिठाई लियाई रहीन है, तो का तोहे खियइहीं कहाँ से? अरे गई रहीन रान परोसे सब जगह करई ने, पैसवा कितना देबे? कितना ही देब? 100 रुपये? हाँ। छुट्टा नाइन का तोरे लगे? नहीं। हमसे ले लिया होते छुट्टा तब। बा। तब का? दा। ले, 20 ठे ले, 100 दे, धई देत ही। हाँ, दीदी। हम अपन हमारू 20 ठे दे देम। हे दीदी हो, बताई, बूढ़ा कहत रहन ने बताऊ जिन दीदी से। हाँ, त जाए जनाम जनबई नाई करी त ऐसन करू ने, कह दू नाई बताए है। हाँ, जनाम दीदी। जाना त नाई है उनकर करतब। चला भालू लुआ तही गई हन बगले खाली बान्हई। मीठा लियाइन, खाली दू ठे मीठा लियाइन और राखी बांध दिन, पैसा मांगे लागत हन। हाँ, तुरंत। उनकर आदत ना निकलत है। तो इसे हम सब जुड़वाई देब। टिकुलिए तोहरे में नाइन का, आधा फाड़ तोहरे में नाई दी क्या? हाँ दीदी। ये बा का? या बात हऊ? हाँ बा। तब का? ला, चला ऐसे धरा। देवा जाए। हाँ, आवे देबे गई हन परोसे में बान्हई। हमहू जाई छुट्टवा निकाल ले। दीदी हो, ललचहिन हइन का, जाथिन सबके भाई के बान्हई। अरे अगली दाई ना देखू, कुल लड़कियां दल बादर लइके आ रही, कुली काहे कपड़ा देवावा। यहाँ दे कजनी का सोची लड़कियन के नाई लियाई आइन। नहीं तो उन्होंने लियाई आवे, कहाँ कह दे रे, कह दे मामी कपड़ा दे, मामी कपड़ा दे, ऐसे कहत नाई रही ने। ललचहिन हइन, सबके मांगत रहत हिन। तब? और लड़कियन कहीं मांग, मांग, मांग। हाँ, सिखाए रही हैं। जना लियाई के नाई आई, नाई त हमहू पैसा दे के पड़तई। छोड़, हले ले, धर, जब बोलउबे त आए ना। ठीक अबे बा। कतौ गई हैं। चाप लिहिन एक कढ़ैया पनीर पूड़ी, हचक के खाए लिहिन, त ढेकरत की चली गइन परोसे बान्हई। अरे हमसी सही से इनकर त भरबई नाई करत, जब तक परोसे के बटोर न लई, तब से कहाँ भरे? आऊ गइन हुआ। छोटका चला, आ गइन दीदी। ठीक बा दीदी। का बिटिया, इतना देर लगाई दू? अम्मी बोलो ने विदाई उदाई दे जल्दी जल्दी दोनों भौजिन के, गाड़ी आइ गई बा, टाटे ढाला आइ गई बा, जाती अपने घरे। ढाला? हाँ। कैसन ढाला भेजे हैं तोहर बूढ़ा? अरे तो न देबू का विदाई सिदाई हमें? अब विदाई ढाला में ले जाबू? हाँ तो गेहूं चाउर दा। अच्छा, गेहूं चाउर बे भेजे हैं। और गेहूं का? चाउर बिटिया अबे नाई ने, अगले दाई भेजब। अउआ देख। देखत है? कितना लहाऊ? 10 रुपया एक मिला देस, एक मिला 10 रुपया देस, एक मिला नदिया गाड़ा झर के वो 5 रुपया देस। जाए दे, जौन मिले तौन मिले। और एक मिला ना 20 रुपया देत रहा, कहत है तो लगे बात हो, 20 रुपया देस, छुट्टवा कुल हमसे ले लेस। इतना ही पाऊ? हाँ, इतके दाम ना देन, कुल मिला के जारी के बाद। राखी बांध के का फायदा जब 500 रखियो भर के ना निकला। हे दीदी, सुनत है जाबू? हाँ दीदी। हाँ, विदाई करके जा जल्दी से। हमरे ओरी से। साड़ी। ना। अरे मोरी मैया, जार देथन जियरा, ई त बुढ़ियन वाली साड़ी, 100 रुपया के साड़ी लागत हमई। अब पैसा उही में बा, छुट्टा बा, नीचे देख लिहू, एकदम कोने देखा। क्या बात? 15 रुपया। कुल लड़कियन के हमरे दई दू, भांजे भतीजन जौन नहीं लागे। ये देब? अरे जानत उन्हन के पीड़ा पानी फट जात तोहरे, आ जवन देत हन तवन ले ले। का यार, अब ऐसे कंजूसई करबू भौजी? अरे 2 रुपया ओका दे देहू कुरकुरे उ तो खाए, लड़कियन अब इहो निकालत हऊ ई में से। अच्छा, तोहे नोट चाहे? हला ला। हला ला। ला, अब का लेबू? कोर्री कोर्री ला। अरे बाप रे, ये करे जबान के सबे देखा। देख ले माई। 500-500 रुपया ना देत गइन हमरे बिटिया के। 20-20 रुपया दुनों में लागत रहा है भगत बनाए कारण, देखते 20-20 रुपया देन। दीदी हो, मेरे लगे इतना ही रहा, मेरे लगे जहर खाए ना रहा पैसा, इतना ही रहा, दई दे। हमरे रखियो बारे ना दे, 50 रुपये तो राखी बांधे रहे। हमरे लगे 500 रुपया होत ने कुरा दरर के मारने जाई था। ला। आ जाए देबू के इन्हन कैसे, जौन पावा लेके जा बिटिया, रह दे। हे देखा, छोटकी धोतिया, नगद तब आप का लेबू, तोहरे ऊपर जम्बऊ करे। बहुत अच्छा लागे साड़ी। ठीक। बहुत छोटकी तो बढ़िया दे। हाँ, ई तो तब ठीक बाटे एकर। इनकर देखा लो गरु। ई तो हमार अम्मन पूछे। ढाला खड़ा बा। हाँ दीदी, ढाला है काहे के? के करा हो? माई भेजे हमार। इनकर बूढ़ा भेजे हईन विदाई ले बिना चावल गोहूँ गोनी। अरे लेकिन नाई रे बप्पा, हम सबे खुदे कोटा कूटी के चाउर खाता ही, मरा जाता ही मोटकी मोटकी। ले ले बेटी के जम्बा संतोष करा जाए, हम देबे। दीदी हो, चाउर बदे आए हैं, ये राखी बांधे आई रहे, तो जात ही जा। हे माई, तब भेजवाओ। कहो अम्मा, हम ऐसे खुदे चाउर गेहूं खाए के ना है, कहाँ से देबू? अरे दुल्हनिया ना देब, चावल गेहूं कहाँ बा? वो कोटा छोड़ावत जाए, खाई थे अबे नान बिटी के चावल। अब ये धान, सुन, ई धान पिसान हो जाए, तोहरे भैया के लिए भेज देबे एक बोरा छछना जिन। हे ना लेबू का था जाए? नाई दे दे, जौन दे तौने दे दे, आई बाटू। मिलत तो तौन ले ले। हम भेज, भेज। ढलवा खाली जाई? हाँ तो जा, बैठ के का करबू? बैठी जे ना उही में। ढलवा में? अब के देखे, चदरा ओढ़ लिहू। हम ना। तुहे तो तोहार बूढ़ा भेजे हैं। हाँ, जौन मैरून कलर का अपन चदरवा बुहे दे ओढ़ ले, सब कहे गाय जाता, गाय जाता, केहू देखू न पाए। हाँ, नन्नी भरे गाय बाटे हुई पतीर भरे के। तोरे मते थोड़ी नहीं बैठ जाबे, जे देखे कहे, "हाँ, भैंस गोरू रखा बाटे।" अरे, तो कमन लाज बाटे है, पहले हम सब पैदल आवत रहे, तो उससे अच्छा तो ढलवा पैदल ही जाई, ओसी बढ़िया ढाला में गावत की चली जाए। कवने दिशा में लेके चला रे बटुरिया, हिलत हिलत। आवत के हाँ, घरे जाबे अपने। अब उन्हें ना ड्राइवर के सहेज देत हई, एक हथवा ई, एक हथवा उ बांध दे, जौने झूले ना ढेर। अच्छे से कि नाय? चल जाए, अच्छा। तब कुछ तो दे, गेहुआ चौरो भेजवाओ। अरे गेहुआ चौरो ना बे बिट्टी, कहते तोरे भैया से भेज दे, अब हम जानत हई। दीदी बरसात रहा, गोबर गाजे देखत है ना, वहाँ और छन जानो, गोबर गाजे है, हम सब पाथ ही नहीं पाए। कहा त ढलवा में कुल गोबरा कुरुवाई दे, लई जाओ तू पाथ लेऊ, ई ना न होए। जंगराव ना आइन करे कि उपरिये पाथ देवत, उपरिये ले चली गई होई। बरसतवा में के जाता है, बस काला रहा जानता हूँ, केहू पाथे झुराए, दऊ मुँह देत रहा दन। अरे पाथा रहा होते तो उन्हन उपरिये न देतिन। अब केहू जाना था कि तू कहाँ कहू, उहे गोबर गाज ली, उहे बैठ तो हो चली जाऊ, अपन वहीं जाऊ छिड़कवाए दू खेते में, तोहर बूढ़ऊ खुश, हमहू खुश, समय पथऊ न पड़े। हमार बूढ़ा सोचे रहन गेहूं चावर लेके आए, खूब लात फान की नाते ढाले भेज दिन, ए गोबर भेजत हईन। अरे बिटिया, जाए दो, उनन के मुँहे जिन लागत, जवन पाए जीव जार देत हऊ। जवन बड़ी आई हऊ। लेके जाओ। एस पकड़े हैं जना केहू छोरा तो सड़िया। का भरोसा, जवन देहु वो ले लेबू। यहाँ दाई जीजक नारी आई आऊ, हर दाई तो तोरे पीछे पीछे आवत भला उन्हन को वो निकर गया। भगवती के लुटू रहबे ना केन, देखे होते ना आगे होतन पीछे आवत, पीछे आवत। आगे होता है। चला ठीक, तब जाबू, चली छोड़ दी ढाल वग लगा। रात चली जाबे हम अपन उठाए पुटाए के। बापा रे गोड़ाऊ ना धरिन तोहारे त, जवान बिटिया पैदा करे हऊ। आए अपन परसियो ओरसियो ना ले जाई का? एक जनी आई है ना, उनका जुड़वावत हऊ, दमादो को लखत हऊ, आए होते तो उनका कह देतू तू। आ ढालम गइन धोती फटाफट फेंकत है, लागत ढलवा में बैठ के जइही, जइही उतरही तो उनकर बूढ़ऊ लेके अइही, एक लोटा जल आओ, भैंसिया उतरिया, नीचे उतरिया। तो जा, जब तक गइन ना, अब जुड़ात जा। आगे बैठ के जा, ड्राइवरे बगले। अच्छा लागे, वही पीछे कुल गोबर सोबर गाज उठे, तू ही जाबू, पता लगा मुँहे बुड़ी के गोबर तोहार। कि नाहीं अम्मा, आगे ड्राइवरे के बगले बैठ जाए। तू ज्यादा ना बोलत हो, बोले में एको कसर ना छोड़ तू। अब चली गई तब बर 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 लगाया हो, दिमाग खराब करे हो। जा अपन काम करा। नेवर तो लगबई करे। ए दीदी, आवा। पनीरिया निकाल रे बच्चा होते। हाँ दीदी, छानी आवा, जाए। खाई जाए। जा खा, जुड़ा। उनका सबे करेजा फट जात है, 1 रुपया ना निकला, 20 रुपल्ली निकारत गई हैं। ए अम्मा, अम्मा। का है? अरे हमार पतोहिए आ गई का? काव काव लावे बा? अला पकड़ा। दे। दे, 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 जल्दी, जल्दी। मनई बोलाई ले। कैसन मनई बोलाई ले? ए, मनई बोलाई ले, ओ, गहुआ चौरा उतारे बदे। हाँ, का जो गेहूं चाउर तरबूजी जोर दे हाथ गई, ओसे कुछ ना दे हैं। कैसन कुछ ना देहे हैं? कहते हम खुदे कोटक खाए, तो उनके से खुदे ही आग लाग बाटे है। बतावा, तब ही बदे नैहरे 20 रुपया दीन का के जे राखी बनौनी। 20 रुपया आने गई रहे। एक मारा कहत रहे न कि जिन जा, जिन जा। हमके जात है देही कुछ न कुछ, कुछ ना देही, जीव जार देन है, देखो तो बुढ़ियन वाली साड़ी दे हैं। बतावा, इहे साड़ी गई रहू आने बदे, लुगरी, लुगरी आने गई रहू। तो तू गरमायब। गरमायब। हम का कहे रहे, लेके जाए अपन। 1000 का हम ढाला भेज दिहे, तो ओकरे बाद तू ओ छुच्छे लेके आऊ है, न गोहूँ, न चाउर, न कुछ। गाया भैंस रहा होते, जैसे रखनतिया के बान्हे आई हो तू, उहिमे लादे आई हो तू। गइया भैंस के घरे रहबे नाहीं की निकौ। का होई जाई इनको? पता नहीं कुल का कहीं ना हाथ गइन, बेच बिकिन नाहीं होई। कुल तबेला में दे दिहिन, कुल तबेला में बेच दिहिन। ना दिन का करी, हमार गलती थोड़ी ना होई कुल। तोहे छोड़े ले आए के रहा ना, छोड़ के बान्हि लेवे ले आए के रहा। गोहूँ सोहूँ रहा, चाउर उउर रहा होते, धइ लेहे हो तू, घिसियाई के ढाला पठाई दिया त 1000 का ढाला हुए, हमार पैसा दे दिहु 1000। हाँ, त देही ने त ले लू। जरा कुल पैसा हमें इनके मिलत है, पैसा देही त अपना दबाए दबाए धइ लही, 1 रुपया हमें मिलते नाहीं। जौन पाई उ सरवा जीव जार दीन, कुल गिराई पराई दीन मार। कम से कम जौन देब तौने सही। चला, एकर कुछ नाहीं त सरवा कथरी से एक काम दे दे, हे त बात अब घरे पहिन नाहीं। हाँ, देखा साबुन दानी दे हैं, वो जीव जारे ला डब्बा। आग लागे इनकरे सहे के।